कहाँ लइके चलत हा, कुछ पता बाटे? हाँ, भैंसिया देख के यहीं देखात बा, भैंसिया देख के लागत बा घरा इहे होई। हाँ, उहे घर आटे। हाँ, हाँ, अगवा चला और पता करी केहू से ना। और जौन भैंसिया बा, उहे त नया? हाँ, भैंसिया देख के लागत तो बा, एक पगुरात बा, इहे जो भैंसिया तो ठीके बाटे। पगुरात बा, ई ठीक देखात बा भैंसिया। अब और नगीचे चली त पता चले। चला देखी। ई केस बा, पूछे के पड़े, इहे बिकात बा कि और कुछ बिकात बा। दमवा लगाए है। अबहीं कहाँ उनसे बातचीत होई तब दमवा लगउबे, वैसे काहे दमवा लगउबे? बहुत ज्यादा दाम ना लगा दे, तो हम नहीं, बहुत नहीं, ठीक बा। पैसा फूके आवत तुमका। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक, ठीक। हाँ, नहीं तो। ठीक, ठीक। तबियतिया हमारो खराब बा। जाई वही बगलिया से बरसिनिया उरसिनिया काट लाऊ, हम जाई दवाइया अपन उतार लाई, तोहरी उतार। हमरी उतार? हाँ। अब का बताई, तो ऐसे हमार तबियत खराब बा, तू चली जाबू दवाई लाओ तो बरसिनिया के काट दिए, मान लिया तो लाए के। अरे वो लाए थोड़े थोड़े धई दू बगलिए तो बा, कहूँ दूर तो बा ना, हमारी सब धई के कड़ा बा, जाई जैसे चेकअप कराई ली। अब का बताई, लाए वाए ना पाऊ, काट दिए भले। तो हमारी ऐठा बैठा बा, तो ये जान लिया कैसे ये। अच्छा। हाँ? जाई, जाई ले आई हम। अरे अब्बा जायु, अब भाई थोड़ी बहुत बात है। वजन भैंसिया के जने दिखाए रहे, वो नहीं सकता ना हुआ। आज नहीं होई रे, केहू देखात बा, आवत होए तो उतर होई, हमें कौन पता दिया बा। देखा ये जान लिया कि हाँ? आवे दिया। हमार त ना मना कहत बा बेचे। अरे बाबा दिया, दाम काम सही दई है, बेच दीन जाए। दाम काम सही दई है, बेच दिया जाए। दई है तो दई दीन जाए, ना दई है तो कोनो जरूरी ना है ना। हाँ। सब खाते वैसे खाई है। बहिनी, आपन देबू, एका देखाबू भैंसिया वैसिया? अरे भैंसिया देखत तो है यार। अरे मारत वारत तो ना है? नाही मारत वारत ना। ना, अब हमारे सबका ना मारत, अनगाई मनई के मारत है। तो केतना पैसवा लेबू? पैसा लेब 90,000। चुप रह तू, तू तो ऐसा करतिया, बेचैया हो कि ना बेचैया हो? अरे बेचे के ना, ना तो का, इहे जान लिया कि ओकर एक बा का? 90,000 लगाइन देखत है भैया इनका। अब उनके चीज आए वहाँ 1,20,000 लगाई है। तो 90,000 तुम्हें पता है तो लइके जा। ठीक बा, झउआ भरे बकवास ना करा। हाँ। तुमसे ज्यादा तेज तो इससे लागत बा एकदम झगड़े करे पुतारू हैं। वैसे तू बोलते है, अरे मान लिया दाम बता, तू दाम पूछे, दाम बता दी। तू कुछ बताओ, पटरी खाए जाए तो बेच दी। 40,000 दाम सही बाटे। अरे बहिनी, कौनो अरे बहिनी, ओकरे साथे पड़िया बा, ओतनी बड़ी दूध दियती बा। हमहू जरूरत बा, 5 लीटर दूध दियती बा। ये सब खरीदन आया है, जानत ना है, ये सब खरीदन आया है। उतने तो हम दूध बेच जा रहे बौरान, जितना तू बताओ, तू 40,000 रुपया। अरे भैंसिया का अखियो तो देख लिया, अखिया देख के अखिया का भाई बा, अखिया फ्यूज होई गे बा। मरकही बा उ भैया। हाँ, अखिया देख के लागत बा अखिया का देखबा, कौनो काली बा का? है ना? तो भैया, तो तू सब खरीदे ना आए, देखे आए, देख लिया जा। हाँ भाई, देख लिया जा। का ये सब चला, अच्छा ही बताओ, पेड़वा कितने बेचबू? ये ले ली। अरे, पहले जौन खरीदा आया है, का तू बात करते, अरे, तो सही रेट है, 90 बताओ तुम, 40 बताओ। 40 में दे पाओ। अरे, आखिरी रेट बता दिया, चला, छोड़ा ना। चला, 80 दे दिया। 80 ले लिया। 80 तब्बो ज्यादा बा। नहीं, तब अब हमार तोहार पटबैन करे, तू जा। अब हम लाई भया तो हम बेच भया, हम करब ना। कौनो भैंसा ना ठहरा बाटे। वो दूध दिए दी बाटे। ज्यादा। रोटी लिए जौन बाटे तोरे सब इतना कम पैसा लगा तो ज्यादा तो बेचारा दूध बेच लेंगे। ये सब ये जान ले लेंगे, ये सब ले है ना। चला, 10 हरी घटे, 10 हरी बढ़ जात है, 40 लाए, 50 ले लियो और का। 51 ले लियो, 52 ले लियो, 53 ले लियो। अरे, केतना दे देबो तू, बहुत 52 ले चला, लियो, 60 ले लियो, बस। वो कुल मिला के देवइया ना है, जाने। हाँ, हाँ, सही है। मिला के लेबे ना। सही है। डरा था हमार भाई, मर कहीं बा, क्यों मार मत। नहीं तब हम ना बेच पाऊ। चला, बहुत जने आवा चला, रह जाए, मर कहीं। बहुत जने आवा करत है। हाँ। थोड़ा जा दिया। जा, अरे भैंस खरीदे आ रहे हुआ। ऊ ठहरा बाटे, पड़ावा और बकरा। हाँ। ओतने तो हम लोग दूध बेच जाबा। का? पड़िया साथ ही। हाँ, इतनी बड़ी पड़िया बा। उतने तो हम दूध बेच जाबा। जा दिया, बहुत मनई यही है। आ तोका खरीदे आए रहे, खरीदे आए रहे, बेचन ना है। चल जाती, जाती।